भाजी धोई बहरी बनाई ली झट से। अब दूसरे के आसा निज उपवासा, वही के नियाद कहा थिन जवन बहिनी। अब देखा है कब चाह बनाई दिया थिन, तो कब खाना बनाई के देइहैं। जाई बहिनी, अपना चहिया पनिया नाई पावत है, जाई कम से कम भैंसिया तक कोयर पानी दी। गई कहाँ का उठ के बूढ़ा, देखतिया हा बहिनी, हमार बूढ़ा जैसे भिनसार होए अनिहारन से ट्वाँ, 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 ट्वाँ लगाए रही है कौवन खान। जैसे जान परत उपासे वल्ली रहे, उठ भिनसरही ने रखा चाहिए चाही। अब देखतिया हा बहिनी, उठेन, बर्तन माजेन, झाड़ू पोछा लगायन, नहायन, मेकअप करत रहेन। अब इनका चाहिए चाहिए मारी लगाए यहाँ। गई कहाँ गप सड़ाका मारे, चाह नाय पाई। गई होइहैं केहू किहाँ, अब्बे तिकड़म तीन लगाई हैं, या भाई हमारे पतोहिया चाहिए नाय बनाए बा। चली बहिनी, चाहिए बनाए दिए ना, अब्बे बुढ़िया कौनी वार से लौट के आए, तो अब्बे फिर वही ट्वाँ ट्वाँ शुरू कर दे। हे बड़की दीदी नाय देखाती हैं, खटिया वटिया बिछाई बा, लेकिन केहू हइये नाई ना। अरे दीदी आए तो गई। का बा बहिनी? कौनो जरूरी काम बा बहिनी? बतावा, आवा बैठा। अरे बहिनी, भिनसरहिन कहाँ बहिरियाए परिउ? भैंसी गोरू खवायु पियायु कि बहिरियाए नि गयु? अरे दीदी, हमार नियम बा कि जैसे 4 बजात है, हमार आँखी खुली जात है, तो हमरे ओंघाई नाई लागत, हम उठ परी थी। भैंसी कोयर खियाउब, गोबर बटोरब, पानी पियाउब, भैंस बहिरियाउब, तब्बे हम ओकरे बाद दूसर कौनो काम करी थी। हाँ बहिनी, तू 4 बजे उठ जात हिउ, कुली कई लिया थिउ। आ हमरे एक जनी हईन बहिनी, का जनी कब उठातीन, एतना दिन चढ़ जात, चाहिए नाय बनाए रहतीन। वाह देखा, केहू बूढ़ा का मिली गा बतलाए वाला, केहू से बतलाए लागिन कि अबहीं हमरे चाहिए नाय बनावा, एतरा जूनी होइगा। लइके जाई बहिनी, चाहिए दइ दी अपने बूढ़ा का, नाहीं तो अब्बे उहे जौने पइहें, जौने बतलावा करिहें, अब्बे कहिहें, अबहीं उठबे नाय करतीन, दुपहरे का उठातीन, अबहीं चाहिए नाय बना, खाना नाय बना, इहे रमझल्ला वहीं लगाए रहिहें बहिनी, लइ जाई चाहिए पहुँचाई। चाहिए पकौड़िया लावत है अम्मा, तैयार होई गवा। ले आओ पतोहिया, ले आओ। लाओ, ए बीच में धरा पकौड़ी, चाह पकड़ावा दोनों जनी का। ये ऐसे ऐसे लेके आवा दुल्हनिया, हरिया पकड़ावा, धरी पकौड़िया के प्लेटवा खटियावा पे। ले अम्मा चाहिए पकड़ा, जाई अपने अम्मा के ले आई चाहिए। ले आया अम्मा तोहरा चाहिए, लिया पकड़ा चाहिए। ले आया अम्मा पकड़ा चाहिए। हाँ, ला पतोहिया ला। अम्मा खानवा का बनाई? ई बहिनी चौंकाए दिहु जैसे चाहिए मुँह के लगाएन, जरिगवा मुँह भवानी की जाए। अब देखतिया हा बहिनी एनका, अब एनका हम जौन जौन बताई उहे उहे ये बनावे। अब एनके नहीं समझ में आवत बा, सब्जी बनाई लिए, दाल बनाई लिए, जौन मन कहे जौन खाए के मन कहे जौन बनाई लिए। हरदम हरदम बताउबे करी का बने का ना बने। देखतिया हा बहिनी, हमार बुढ़िया हमें जनात बहुत खैतड़ बूढ़ी मिली गई बाटे। अब कैसे करी एनके साथे? देखतिया हा बहिनी, अबहीं हम नई नई आए हैं, और देखतिया हा कवन डपट लगाइनी बूढ़ा। हमें जनात बाई बूढ़ा के साथे पटरी जमे ना बहिनी दीदी, काव करबई करी। देखतिया हा बहिनी, चाह पकौड़ी दई देहन और बैठ के गुलियचतिया हैं। अब तो ओके पूछत हई कि अम्मा काव बनाई, तो कहतिया हैं कि हमहिन बताई तब्बे बनावा, जवन मन कहे जवन बनौती, नाय का घरा कुछ हइये नाय ना। अब बहिनी इनका बताई दिए के चाहिए, भाई हम नई नई हैं, ये का बनाई लिया, वा का बनाई लिया। अब हम अबहीं अपने मन से काव बनाई के दई दी बहिनी, देखती है इनका। अरे दीदी, चाहिए पिए मजा आ गया, बहुत मस्त पकौड़ी बनी रही, बहुत बढ़िया लाग भाई। हाँ बहिनी, पकौड़िया तो बहुत सुंदर बनी रही, हमहू के मजा आ गया, बहुत नीक लाग। अरे तो के भूखिया हमरे लाग गई रही बहिनी, भिनसरहिन हम चाह पी थी, तरी टाइम होई गए चाही का, हमरे भूखियो लाग रही, वही के मारा हमरी जान हमें ज्यादा नीक लाग, हमहू खाएन बहिनी, नीक लाग, बढ़िया बनाए हैं, ई बात नाई ना। अरे दीदी, हम आए रहे नहीं है, चाहिए वही दई दी, खाए पिए लागेन, भुलाए गए। अरे हम आएन दीदी ना कि वह जौन कल्लू के बाबू हुआ है परदेसवा में, वह एक ठो दूसर मेहरारू राखे हैं। का कहियो बहिनी, अरे मन के बेटवा यहाँ, पतोह यहाँ, बिटिया बियाह करे लायक भई बा, वह दूसर मेहरारू राखे हैं। हाँ दीदी, हम सुनिया नहीं का झूठ है कहा था। अरे कई मनई हमसे कही कि दूसर मेहरारू वहीं राखे हैं सहरवा में, और बियाह करैया हैं वहीं, बियाह कई के लेके आई हैं घरा का। अच्छा, लेकिन बहिनी, वनके पतोह ब्याह, बेटवा आया है, और बिटिया बियाह करे के तैयारी भई बा, तो वनका मेहरारू राखे के रहा। आखिर बिटिया के शादी बियाह करे के रहा उनका, अब वो आपन बियाह करिहैं। हाँ दीदी, सुनेन है, लेकिन केहू से बतायू ना दीदी, नाही तो इहे फुरौलिया जुठौलिया, ई हमका नीक ना लागत, वही के मारा हम केहू से कहियो कहन ना, आज तुहिन से कही परेन। अरे नाही ए छोटका, हम केहू से कहब वहब ना, हम अपने जान के रह जाबे। अच्छा बहिनी, जात हई हम कोयर, अबहीं हमरे नाई कटा बा, जाई कोयर काट ली, गोबर तो बहाए आयन। और भैंस वैंस बहिरिया दे है, अबहीं कोयर नाई काटे है बहिनी, जात हई कोयर काटे। हाँ दीदी, हमरे मटरिया इहे तैयार भई बा सब्जिया वाली। और ऐसा शादी बियाह के सीजन चलत बाटे, किंची दमवा मिलत बा, तो काट लिए, बेच लावे, ले जाए मंडिया में, कुछ पैसा वैसा मिल जाए। नहीं तो शादी बियाह खत्म हो जाए दीदी, तो केहू उतना खरीदबे न करे। अब जे शादी बियाह बा जरूरी रहत है, हुआं खरीदत ही। बस रात मनई के आलू आलू भई बा, यही साइड मनई टमाटर तैयार भा बा, आलू तैयार भई बा, बंधा तैयार बा, मनई यही काम चलाए लिए, ज्यादा खरीदती ना है सब। चल फैन दीदी, जात हई खेते। जा बहिनी जा, हमहू जाई कोयर ओयर काट लिए। देखत यह बहिनी, चाह पकौड़ी बनाई दइ दियन बूढ़ा गुलियचिन बैठ के, और खाई पी के फरहर भइन तब के। अब नाई पूछत यहाँ बहिनी कि हाँ, तेल मसाला, सब्जी सब चीज बा कि नाई बा, काव बा, काव नाई बा, जाई खरीद लाई। फरहर भइन कहूँ गइन। चला बहिनी, जैसे हमारा बूढ़ा करे वैसे करे दिया, अब वैसे कौनो खान रह लिया भाई, काव करी। आ तब के अब हमरे दोनों जने देवरा तैयार हैं, शादी होइ जाए, दुई जनी देवरान आ गई हैं, तीन जनी होइ जाबे, कौनो दिक्कत ही ना पाए। चली देखी बहिनी, किचन मा गैस पे खाना बनावे के परत है बहिनी कि चूल्हा पे बनावे के परत है। चूल्हा तो हम बारी नहीं ना पाइत, चूल्हा पे बनावे के होए तब तो बहिनी हमार बड़ी गति होए। अरे मोरी मैया, का जनी कैसे यहाँ हमार बूढ़ा खाना बनावत है। देखत यह बहिनी, आ यही न लकड़ी ब्याय, न कंडी ब्याय, न गैस ब्याय, अब हम कैसे बनाई हियाँ खानवा? अरे बहिनी, किचनवा देख के तो हमार मुड़वा नाचै लागे, अब काव करी? अच्छा बहिनी, चलत हई हम कौनो अकिल लगाउब कि जइहा हमें चूल्हा पे खाना न बनावे के पड़े, गैस आइ जाए। ला पहिले फोन करी, पता करी हीरो कहाँ है यही साइड पे। हेलो, हेलो, हीरो। हाँ, का हुआ मलकिनिया, फोन करे है? खाना वाना बनी गवा, तैयार हो गया, आई खाए। हेलो, हाँ मलकिन, खाना वाना बनी गया? अरे कहाँ हया मालिक? अरे मलकिन, हम यही चौराहवा पे आए हैं। अरे तू का जनी का जाए के हुआँ चौराहवा बैठा है, हियाँ गैस खत्म होइ गई बाटे, खाना पीना अबहीं बनई नाई ना, हमारे भूख के मारा रहाइस नाई ना। चाय पानी कई के अम्मा बहिरियान रही, अब्बे कहूँ से अइहैं, त अब्बे टर्र टर्र लगइहैं यही महारे बैठ के। और चूल्हा हम जलाए के खानवे न बनाई पाउब, हाँ, चूल्हा पर कहियो खाना ही नाई बनाए हैं। अच्छा, हम गैस लेके आवत है, तू और सब सामान तैयार करे रहा, जइहा फटाफट खाना बनाए लिया, हमरे बहुत जोर भूख लाग गई बा, तो माई तो भुखानी नहीं हुई। देखत यह बहिनी, बूढ़ा हमरे चाह पानी कई के बहिरियानी है, पता नाई खेते गए हैं कि कहूँ केहू के घरे गए हैं कि घासी के गए हैं, पता नाई कहाँ चली गए हैं बूढ़ा हमारे। अब बूढ़ा नाई है घरे, मलिको हमरे नाई है घरे, अब अकेले हमहिन है घरे बहिनी, काव करी, हमार जियरा नाई लागत बा अकेले घरा मा। अरे बहिनी दीदी, अकेले हयन काव करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। चल भाई यही वल्लभ, अब्बे गैस लइके अइहैं हमरे मालिक, तब्बे खाना वाना बनाउब, काव करी। अब बहिनी बूढ़ा हमरे भुखानी हुइहैं, अब्बे कहूँ से अइहैं, अब्बे वनहू टर्र टर्र लगइहैं यही, तहु लग हम आराम कइ ली थोरी के। सासु मोरी चुलबुल चिमच वैसे मारे, चिमचा से मारे हो चिमचा से मारे। अल्ले वल्ले हमरे औंघाई लागत बा, अबहीं गैसिया लइके ना आए। भूखियो लागी बा, औंघाइयो लागत बा, हमरे झोपड़ी लागत बा। हे देखा बहिनी, हमरे पतोहिया के, यही तो खाए पी के आराम से सुआवती हैं भैया। हमका बहरउबउ नाहीं कीस, यही बगलिए रहन। अरे राम रे राम, हमरे पतोहिया कौनो बीमारी त नाहीं आई गए, का करती बा आई? अरे माई रे। का रे माई, सुआवती बियाय? अरे माई, ई का होइ गवा बाई? अरे भैया, ये तो हमहू खड़ी होइके देखत हई कि का बा, एकरे का हुअत बाटे। कानी कौनो बीमारी तो नाहीं ना भैया एकरे? अरे भैया, गोहराई के देख, सुआवती बा कि कौनो बीमारी आ एकरे ऊपर आई गई बा, कौनो भूत बेमार तो नाहीं आई फाटी परा। मलकिन, ए मलकिन, सुआवती है मलकिन? मलकिनिया, ए मलकिनिया, अरे गैसिया लाए है, उठ के खाना बनाउती, मारे भूख लागी बा। अरे मोरी माई रे, ई तो हमार बूढ़ा आई खड़ी है, हमरे मलिका आई खड़ा है। गैसिया लाया, चला लगावा, जल्दी बनाई, हमरे बहुत जोर भूख लागी बाटे। मारे भूख के मारा वल्लन वैसे सोई गया ना। अरे राम, अरे राम, तै सुआवती रहे वैसे? अरे कैसे सुआवत रहन? अरे दुलहिन, तोहार माई ऐसे सुआवे के तुम्हें सिखाए हैं? का भा अम्मा, कैसे सुआवत रहन है? सबकी खान तो हमहू सुआवत रहन है। अरे दुलहिन, तोहरी खान तो हम अबहीं तक केहू के ना देखेन सुआवत। तू तो फर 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 फर, घर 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 घर, सर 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 सुआवत रही हू इतना जोरे जोरे। अरे अम्मा, सोते में सब वैसे सुआवत है। केहू कहत ना हमें सुआवत रहन। जब तू सोई जाबू, तुहू वैसे करबू अम्मा। अरे लो, तू खाना वाना खाई, हमरे बहुत भूख लाग बा। काऊ बनाए है पतोहिया खाना? देखियो बहिनी, कहत रहन अब्बे बूढ़ा कहूँ से अइहैं घूमि के, तो अब्बे लगा लगइहैं टर टर करे। अब हम खाना ही नाहीं बनाए हैं बहिनी। अब हम अपने बूढ़ा काऊ दियई खाए का? अपने मालिक के लगे फोन केहेन, कहेन गैस ले आवा, मैं गैसिया लइके ना आए। अब काऊ दियई खाए का? हमरे रहाइस ना, ना भूख के मारा, अब काऊ करी? जाने मालिक, अब देरी होइ गई बा, हमार खाना वाना बनावे के नाहीं मन कहत बा। जा वही होटल पर से लइके आवा गरम गरम बढ़िया सब्जी और पूरी, अब खावा जाए बढ़िया गरम गरम दाबी के खावा जाए तीनों जने। ठीक बा, जात हई हम ले आउब गरम गरम बढ़िया सब्जी और पूरी, बढ़िया चटपटेदार सब्जी बनात है वही होटलवा पर के, बहुत मस्त सब्जी बनावत है। और मजे से खाई लिया जाए, तो संझा के बनाई आपन। अरे पतोहिया, कैसे खाना मांगत है, तो हरिया का मुंह कई के खड़ी होई गए। लाओ तू ना इतना दिया, हमरे भूख के मारा रहाइस नाहीं ना। आया तारा जून होई गा बहिनी, कब कई चाह पी हुई हम। देखत यहाँ बहिनी दीदी, अभिनसारन हमका चाहे पकौड़ी दे दीहिन, तब के इनके देखत हा दसा, ये खाने पीने नाहीं बनाए हैं हमरी जान, हमें जनात बा। बनाए होतिन तो देतिन ना। अरे का बूढ़ा, तू हरदम बोला करती, हरदम बोला करिहैं, हरदम बोलतिन रहिहैं इनके, जब घरे रहिहैं इनके मुँह नाहीं बंद रहत, अक्को दाएं हरदम बोलतिन रहतिन, मुँह चलते रहत है, जैसे जान परत है इनका माई बर्रा चबाई के पैदा करे हैं। हो देखा इनका भतार काटो के, हो देखा इनका भतार काटो के, कैसे टपर टपर हमसे बाजती बाटिन है, देखा। ए बूढ़ा, बहुत हमका भतार काटी, भतार काटी गरियावा ना, जानू कि नाय? हमार माई केहू गरियावती नाय। अहे देखा इनका, नोखे तू ही बूढ़ा बनी है। मार गरियावती है इनका, देखा। अब्बे हमसे ज्यादा तीन पाँच करबू ना, तो अब्बे यही पकड़ के पटकावा तुमका, बस सही हो जाबू तू। का रे भतार काटी, तै हमका पटके कहत है? जा भतार काटो नहीं के। जा, कहाँ तू बैठी रहू, हमका मिल गई भतार काटो। पूड़ी दइ दीन बनाइ के। या तारा जून होइ गए, खाने पीने नाहीं बनाइन, भैंसी अस परी आए, घर्र घर्र सुआवत आए, हम तो जानी कि कुछ होइ गवा बा एकरे। कहत हई बूढ़ा, हमरे आँखी के सामने से हटि जा, दूर चली जा बूढ़ा, दूर चली जा, दूर चली जा, कहत हई। हमरे भूख के मारे रहाई से दूर जा हमरे नजर के सामने से। ओ देखा इनका भतार काटा के, भूख लाग बा त हमका खाइ लेबू तू, हमका खाइ लेबी रे? का रे, हमका खाइ लेबी, भूख लाग बा तोरे तो? काहे ना बनायू खायू? भूख लाग बा तो हम ना के खाना वाना बनावा, अब बनाए हो तू तो हम ना खाई। परी तो वहाँ ढुअलियस कब से सोवत यहाँ सुबेरे से चाह पकौड़ी बनाइ के खाए के। यस मनबू ना तू बूढ़ंचा, हमरे जीव का लाग यहाँ। लिया बूढ़ा, लिया बूढ़ा, लिया तड़ाक तड़ाक, लिया बूढ़ा, हमरे जीव का लाग गए, लिया बूढ़ा तड़ाक तड़ाक, लिया बूढ़ा, और लेबू, और लेबू, और हमरे मुँहे लगबू? कब से कहत हई यहीं से बूढ़ंचा चली जा। लिया बूढ़ा, मारी हमरे जीव का कब से लागी रहू, लिया मजा लइ लिया, लिया चटनी मसाला लइ लिया बूढ़ा, फेंका बा तोहार रिरिया उरिया आज करकराई के टूट फाट जाए। कब से कहत हई बूढ़ा का कि हमरे मुँहे लागा ना, हमरे मारे भूख के रहाइस नाई ना, लेकिन ये बूढ़ा हमरे कपारे चढ़ी आवत यहाँ, चढ़ी आवत यहाँ। अरे माई, माई रे, अरे माई रे, ई तो मार डारत बा दैया, अरे माई रे, ई तो भैंसिया हमका मार डारत बा रे राम रे, अब का होई, गोहार लगा हो, गाँव वाले गोहार लगा। अरे नहीं बूढ़ा, तू चटनी मसाला लाई लिया, तुमका आज हम बूढ़ा से टूढ़ा बनाई दिया था। आज हम बूढ़ा तुमका पटाकी पटाकी मारब, आउ मारब तोहार अखिया वखिया फुआरी फार के और यहीं से फरार होइ जाब। तोहरे बेटौनक ना मिलब, काव करे हमार, कुछ कइ ना पउबा तोहरे सब अब हमार। अब का जानी कहाँ कहाँ उनके पता ना, तहलक हम तोहे मार पीट के फरार होइ जाब की। अरे मोरी माई हो, अब तो हमका मार डारत ही बाटे। हमार भैया का जानी कहाँ चला गवा बाटे। अरे गाँव वाले गोहार लगा हो, हमार पतोहिया हमका मार डारत बा, गाँव वाले गोहार लगा हो। अरे राम हो, हमका उठा ले बा, अरे गाँव वाले दौड़ा हो, हमका उठा ले बा। अरे जहाँ फेंकी तहाँ हम मरेन, अरे राम हो, जहाँ फेंके तहाँ मरेन। अब तो तुहे बूढ़ा हम फेंक दिए, टूट टाट जाए गटई मटई तोहार। हम तो चलिन जाब, लेकिन तू रही ना पउबू सुख से, कि तो मरिन जाबू, कि तो यहीं घुरचबई करबू वैसे। जा बूढ़ा, जा, अब हम जात हन, भाग जाबे। अब जब तोहर बेटवा आई है बूढ़ा, तब लग हम जात है, चली जाओ, तू यहीं चाहे मरा चाहे जिया, हमसे कौनो मतलब बाय ना। हमरे जीव का लागी है, न तोहरे गैस बा घरे, न कुछु बा तोहरे घरे, खाना पीना बनाए, न खाए के बा कुछु, न आटा देखाए कहूँ, न चाउर देखाए कहूँ, न मसाला देखाए, न तेल देखाए, न नून देखाए, न आलू देखाए, न दाली देखाए। हियाँ हम मरब तोहरे घरे? जात है तुहे मार पीट के भाग जाब, फरार हुअब कहूँ, परदेस वरदेस पहुँचब, हियाँ तोहरे घरे हम थोरौ रहब। यस घरे थोरौ हमार बीते, हम रही न पाउब। अरे मोरी माई, हमका मारी डारी, का जानी कहाँ का नागिनी बैठी रही, हमरे भैया के गोहनमा लागी, हमका मारी डारी थी, हमारा जिंदगिया बर्बाद कई दी। अब हम काऊ करी, अब उठी बैठी न पउबई, अरे मोरे मैया। हमारा हथवा गोड़वा तूरी तारी दिहीसी, अब नगिनिया भागी गई। अरे हम जानत होई भतार काटी ऐसे हमरे सथवा करे, त हम एका कुछ बोलबई न करी थी, हम तऊ जानी भतरा काटी डराए अब्बई हमका। तो हाँ बहिनी दीदी, हमारी बूढ़ा हमरे जीव का लागी रही नी, हमारे भूख के हमरे रहाइस नाय रही, काव करी बहिनी। एकदम हमरे ऐसे पेटवा में ऐसे करुआवत रहा भूख के मारा। अउ खाए के नाय मिलत रहा, न इनके बहिनी लकड़ी, न कंडी, न गैस, न आलू, न भाटा, न टमाटर। त हे बहिनी दीदी, अउ न इनके चाउर, न इनके आटा, न इनके नून, न तेल। अउ गयन चूल्हा के लगे देखे न बहिनी, वही चूल्हा में एक ठी ईंटा हलावा रहा, एक ठी छूछे कराही धरा रहा। अउ ओका देखत ही त हम एकदम जर के अंगार होइ गयन। त बहिनी अपने बूढ़ा के दुइ चार पटकना दइ देहन, अउ जात हई यहीं से हम फरार होइ जाब। जौने हमका केहू हियरे पावै ना, जौने जगह चली जाब हम। तो भैया अउ बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक, अब मिला जाए अगले वीडियो में। तो धन्यवाद भैया अउ बहिनी। तो भैया बहिनी, जे वीडियो देखत हुआ, टुकुर टुकुर ताका ना, हमरे वीडियो का लाइक कइ दिया अउर चैनलवा का झट से सब्सक्राइब कइ लिया। अउर भैया बहिनी, जाई हम यहीं से खासा के लिए फरार हुई, नाही तो अब भाई हमरे मालिक आ जइहें, देख लेइहें अगर, तो हम तो बहुत बड़ा जाल में फंस जाब। ओसे बढ़िया हम पहले फरार होइ जाई, यहीं से निकर जाई।